भजती रहिहैं, हरदम राम राम भजती रहिहैं। उठत कई राम राम भजिहैं, बैठत राम राम भजिहैं, खात राम राम भजिहैं, पानी पियत राम राम भजिहैं। घर मा रहिहैं तौ राम राम भजती रहिहैं, खेते मा रहिहैं तौ राम राम भजती रहिहैं। अ देखत यह बहिनी दीदी, बहिरे खटिया बैठी हैं, तबौ राम राम भजती हैं, एकदम राम राम रटे हैं। अरे अम्मा, का हरदम राम राम रटे रहत हिउ, हैं? जब देखई तब राम राम भजती रहत हिउ। हैं, एका कुल छोड़तिउ अम्मा, जातिउ भैंसिया चुटाई घास दुई बोझ काटि लउतिउ, कोयर आजु नाई बाटै। ई देखिउ बहिनी, आ जैसे राम राम के नाव लेहन तैसे आइके फाटी परी पतोहिया हमारी। अब इनके मन से रहत है बहिनी कि हम हरदम काम करती रही, काम करती रही। आ देखत यह बहिनी दीदी, अब पुरनिया होइ गएन, कहाँ हमें बुढ़ौती में आराम करे के चाही, वल्ली बैठी रही। तब बुढ़ौती में देखत यह पतोहिया हमार आइ जा हम पे आर्डर लगावे, हे एका कइ लिया हो, एका कइ लिया। राम धे बहिनी, हम इहे कहत हई ना, जैसे हमार पतोहिया आर्डर लगावत है ना, हमार देहिया एकदम जर के राखी होइ जात है। का रे पतोहिया, हम बुढ़ौती में घासी काटे लायक ही हैं ना रे? जाबे घासी काटे, देखत यहाँ उठा बैठा हमारा वैसे भारू हवा, और जाई एक कोसा घासी का, और घासी काट के लइके आई है, ये हम पे आए है आर्डर लगावे ते। अरे नाही अम्मा, तू पे आर्डर हम लगाउब? अरे हम तो कहत हन कि देखत यह अम्मा, भैंसिया आपन एकदम अझुरात चली जाती ब्याय, और देखत यह दूधवा एकदम तूरत चली जाती ब्याय। और देखबै करत ही अम्मा, बुढ़उआ एक लोटा दूध मांगत है रोजै, और तोहार बेटवा जवन है, वनहु आधा लोटा तो कम से कम चाही दूध। और देखत ही अम्मा, और गेदहरवा हरदम दूध मांगा करत है। और तुहू का दही चाही दिन भरे में दुई तीन दाई खाए का। तो आखिर जब भैंसिया दूधवा तूरी दे, उहे नीचे भूसवा खाए, तो केतना दूध दई दिए? तो भैंसिया जब दूधवा तूरी दे, तो कहाँ से मिले सबका खाए पिए की ताई? हाँ, तो अम्मा, हम तुम्हें घासी का ना जाए का कहती हैं। वही अपने जोन्हरिया में घास बड़ी बड़ी बा, जा वहीं बैठे बैठे काट के धरे रहियो। आ वहीं चरियवा बाटे, आ चरियवा काट के धई दियो। आ देखत यह घरे दिए से भरे काम करे के बा, हम इनका अकेले कराइन कर रहत है, बिट्टी पढ़ाइन चली जात हिन। तो अब्बे घर के काम सब निपटाए लेबे, तो चापे हम ढोए ढोए लाए आउबे। आ तू काट के खाली वहीं धई दिया, चली आवा। हाँ, दुलहिनिया काम त हइये बा, घर तनिका करई का। अच्छा ला, हंसियावा दे जाई वहीं खेतवा में बैठे बैठे काट दिया भाई, जोन्हरिया में काट दिया भाई घसिया। आ चरियवा काट के धई दिया भाई, आपन तू घर का काम बूता कइ लिया, वही लागे आयु ढोए ले आयु, हाँ, नहीं तो। आ, जैसे हियाँ बैठी रहबे, वैसे जाई वहीं बैठे बैठे काट दी घसिया चरियवा। अच्छा दुलहिनिया, तै घर के काम बूता कर, और हम हंसिया लेके जाती हैं ना, बैठे बैठे घास काट दिया और चरी काट दिया। जब घर के काम सब निपटा लियो तो आयु ढोए ढोए अपन ले आयु। हाँ अम्मा, उहे तो कहत रहन है, तू गुस्सा जात हू तंचई भारी अम्मा। अब इतना काम हमें है ये बा घर के, चला काटा अबे घर के काम निपटा लिया, तब आऊ हाँ ढोए ढोए ले आऊ बे। बूढ़ा मिली मोरे मन के जियो रे सखी, बूढ़ा मिली मोरे मन के जियो रे सखी। बूढ़ा मिली मोरे मन के जियो रे सखी, केतनो जरई टोला परोसी जियो रे सखी, केतनो जरई टोला परोसी जियो रे सखी। ए भौजी, भौजी रे। का बा बिट्टी, का बा? अरे भौजी, जात हई हम स्कूल पढ़े। जा बिट्टी जा, टिफिनिया ले हयू? वही रखे रहन टिफिनिया भर के। हाँ भौजी, हम टिफिनिया ले हई, हम जात हई स्कूल। अब बूढ़ा हमरे गईन खेते में घास ही काटे, चरी काटे, वो उबे न करिहें। अब बिट्टी हमरे चली गई स्कूल। अब बढ़िया, मोहारे दुआरे केहू बाना अकेले हैं, और चल खाए ना फोन मिलाउब अब, और फोन कई के बलाउब। हाँ, अब बूढ़ा हमारा चली गईन खेते में। अब जौली का घास ही ना जा बलावे, तब लगा बूढ़ा हमारा उबे न करिहें, खेतवे में रहिहें। अब बिट्टी स्कूल चली गईन, अब जब स्कूल छुट्टी हुए तब अइहें, और कहाँ अइहें बिचवा में। हाँ, तो चल खाइए बला लिया भाई फोन कई के, और बढ़िया फ्री में बढ़िया बढ़िया माला लइके धई लिया भाई। और नहीं तो अब रहती हमारा बूढ़ा तो जरूर पूछती कि कहाँ पाई हुआ का कुली, कहाँ से आवा, के दिही सी। हाँ, तो बढ़िया हमारा ठिकाई गए बहनी। और चल खाई फोन कई के बला लिया भाई, और सब सामान लइके इहें दे देंगे, आराम से धई लिया भाई, कल्ले कल्ले खाबे पीबे लगौबे ओढ़बे पहिरबे। Hello, hello. Hello. Salma हो या सुल्ताना। मत लाना, मेरे घर जल्दी आ जाना, हो मेरे घर जल्दी आ जाना। हे भाग पगली नहीं के, यतना गाय गाय सुनावा करा, हाँ? नहीं त तोहरे टोला पड़ोस के मनई केहू सुनी ले, तो पूछइ लागे सब, हाँ? तो बात खुलि जाई, कहिहैं केसे बतलात है फोने मा, केका गाय गाय सुनावत है, यतना कहा करा, हाँ? नहीं तो। अच्छा, तो ऊ सब ठीक ठाक बा। कहाँ हया तू, कहाँ पहुँचा हया? अरे आवत है ने है, ऑनलाइन साड़ी वाड़ी या मेकअप वाला सामान आटै, और काजू, बादाम, छोहारा, मुनक्का, यही कुली लइके आवत है ने। यहीं ऑनलाइन सामान पहुँचावे के रहा ना, तो उहे लइके आए हैं, यहीं है ना, नगीचवे है तोहरे गाँव के। अच्छा, तो ऐसा ही हमरे घरे हमार बूढ़ो चली गई खेते, हमरे बिट्टी चली गई स्कूले, और हमरी ताई बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी लेहे आया, आ थोरी थोरी हमरी ताई काजू बादाम लाया आया। हाँ, जल्दी आ जा। ठीक बा, रखा फोन, हम पहुँचइन वाला है ना, बस यही तोहरे गाँव के एरिया पहुँचा है। अब बढ़िया, ठीक आ गए बहिनी, ऑनलाइन वाले से, पार्सल वाले से बात कइले हैं। और अबे बढ़िया बढ़िया साड़ी ले आई हैं, और काजू, बादाम, छोहारा, सब चीज ले आई हैं। और कल्ले मा धइ लिया भाई, और मेकअप वाला सामान बा, और साड़ी पहिनब, काजू, बादाम, छोहारा, मुनक्का सब खाबे, कल्ले कल्ले धइ लिया भाई। हाँ, नहीं तो अब बूढ़ो चली गए हैं खेते, और जब लग हम घासिया ने जाता हो कौबे न करिहैं। अब बिट्टी स्कूल चली गए हैं, जब स्कूल से छुट्टी हुई तब अइहैं मैं। बढ़िया भा बहिनी, सब रास्ता एकदम क्लियर बा, सब बहरिया गवा हैं, अकेले बची हैं। और लाई के अब अच्छी अच्छी साड़ी दइ दइहैं, मेकअप वाला सामान दइ दइहैं, काजू बादाम, छोहारा, मुनक्का दइ दइहैं, आराम से धइ लिया बहिनी दीदी। और कल्ले कल्ले खाबे, कल्ले कल्ले पहिरबे ओढ़बे, सब मेकअप वेकअप लगाउब। अब रहतिन तो जरूर पूछ परतिन कि के दिहिस, कहाँ रहा है, कहाँ पाई हू। अब धइ लिया, केहू देखबे न करे कि पूछे के। अच्छा, यहीं घर में ना बैठी रही, जाई हम देखी, वहीं बहरवा खड़ी रही, नहीं तो आवे ऑनलाइन वाला आवे, और देखे हमारा दुआरवा केहू न रहे, लौट के चला जाए, हैं, नहीं तो बहिनी तब तो हमारा कुल कमावे गड़बड़ होइ जाए। यही के मारा रोजे हम पहले चली आवती रहन, और लेकिन आज देर होइ गया, और सहेली हमार सब चली गई, नहीं साइकिल बैठ के चली जाती रहन, सबके साथ स्कूले पहुँच जाती रहन। अब अकेले पैदल जाती हैं, भाई लेट होइ जाए, हमका स्कूल हम पहुँचेगा, हमें कौन पता रही कि किंची लेट होई तो हमार सहेली चली गई हैं। का करी बहिनी, जब पिछड़ गए तो अब हाली हाली तो जाती हैं, दवारी ना लगाऊ, नहीं मुँहे भले गिर परी तब, नहीं तो दाँत वाँत टूट जाए, स्कूल स्कूल रह जाए। ई भवानी की जाए, है कतौ देरी भई जा, हाली हाली जाती हैं। अब केहू फोनो एम टनटनाए दी, का जानी हमार भौजी त ना आया, देखी तो के के फोन आया आवत बा। हेलो, पिंकिया? अब हाय, किंची रुकी ना, हमका किंची लेट होइ गवा का, तू साइकिलिया लेके भागी गयू। हाँ, नहीं तो पैदल अब हम आवती हैं ना हाली हाली। हाँ, पहुँच गयू सहेली स्कूलवा में। अरे, क्लास चालू बाटे कि अबहीं नाहीं? अरे सहेली, पैदल आवती है, आवा वावा ना। और हियाँ गुरुजी के दादी जौनी रही ना, वो एक्सपायर होइ गई। हाँ, तो एक्सपायर होइ गए हैं, आवा ना सहेली, वहीं रहा, हम आवत हैं साइकिलिया से, और चला अब बैठा के लेके लौट चली थी। हाँ, गुरुजी के दादी एक्सपायर होइ गई। अच्छा तो सहेली, कै दिन का छुट्टी दइ रहे हैं? 5 दिन का कि 3 दिन का? अरे नाही सहेली, खाली आजै का छुट्टी बाटे। चला पैदल जाती रहे, और गुरुजी के दादी एक्सपायर होइ गई, अब भले भावा छुट्टी होइ गई, आज स्कूलवा बंद होइ गवा। और चला ठीक है, अब हम पैदल हमें चले परत, हमार गोड़ वोड़ एकदम पिराए लागत है, नहीं तो चला अब यहीं रुकी रहा, अब हमार सहेली आई है, और साइकिल बैठ के चली जाब घरे। अरे फोनवा कैसे बलाए के तब के कौने कोठरी में हाली गई, ना देखाई परत या। हाँ, नहीं तो हम कुल सामान लादी के लइके आए, नहीं खड़ा है, कहूँ पता ही नहीं चलती बाटे। अरे राम रे राम, तू तो बहुत ढेर के सामान भाई लइके आवत है। अरे और केहू के ताई लावत है का, जाना पहुँचावे के बा ऑनलाइन और केहू के? हने लिया हमा मेकअप के सामान बा, ठंडा पाउडर बा, और सेंट बाटे, काजर, लाली टिकुली, अरे यही में सब गरम बाईस जवन हुआ था मेकअप वाला सब यही बाटे पैक कराए हैं। अरे मोरी माई रे माई, हे देखा हमन त ठंडा वाला पाउडर बाटे, हे देखा ठंडा वाला तेल बाटे हमन औरतन। अरे मोरी माई रे माई, हे देखा लिपस्टिक बाटे 500-500 वाली। अरे मोरे राम रे राम, बहुत महंगा महंगा सामान, बहुत नीक नीक सामान बाय भाई। हने लिया हमन काजू और बादाम, छोहारा, मुनक्का सब चीज ये हम दुई झोरा में पैक कराए हैं। ले जा एका धई लिया और कल्ले कल्ले अपन खाए थोड़ा थोड़ा। अरे देखा, एतना कुल्ले काजू लाया है। अरे राम, हमारा जिभिया चुटपुटाती बा। हाँ, हे देखा, बादाम एतना ढेर के लाया है। अरे दैया रे दैया, हे देखा, छहारा मुनक्का हे एतना कुल्ले बाटे। अरे राम रे राम, तो हम बहुत दिन ले खाबै, ढेर के ले आया है। ठीक बा, ले आया है, ले चली धई दिए बहिनी वही ट्रंकवा में बंद कई के, आ आपन कल्ले कल्ले खाबै। जब केहू न रहे, सब बहरे बहरिया जइहें, तो हम मजे में आपन खाई लेबै कल्ले कल्ले, आ मोटाई के कोल्हू होइ जाबै। अरे वही बता रे मना पगलाइ जा, हे देखतिया, हे एतना ढेर के फलौ ले आए हैं, और ढेर दिन ले तो फलै खाबू अकेले। ले जा कुली आपन पैक कइके धई लिया, कहूँ लुकवाइ के, हैं, नहीं तो अबै केहू देख लेइहें तो पूछे लगिहें, कहाँ पायू, के दिहिस, कहाँ रहा हा, क्या लाई रहा। अरे मोरी माई रे माई, यही साइत एतना महंग केलवा वेलवा रहा था, एतना ढेर ढेर सामानवा ले आया है, केतना पैसा का सामान लइके हमरी ताईं आया है। तब तो खूब कमात होइहें, यनके घरे हम जब जाबै तो बहिनी कहत है ना, बहुत खुश रहबै, बहुत खुश रहबै। अपन जवन मन कहे तवन ओढ़ब, जवन मन कहे तवन पहिरब, जवन मन कहे खाबै पीबै, लम्मा दलम्मा उड़ाए रहब। अरे तू तो जवन समानवा देखत यहाँ देखत ही नहीं रह जात या, हैं? जैसे जान परत बा कि नोखिया में देखै के पाए यहाँ। हे देखत यहाँ, हे एतना ढेर के साड़ी ले आए हैं। और जवन वही दिना पसंद करे रहू, उहो साड़िया लाए हैं। और एक ठी नई जवन चली बा जुम्मा चुइया साड़ी, तो तीन ठवर तो जुम्मा चुइया साड़ी बाटे। और जवन और डिजाइन के चली यहाँ नई नई आइटम वाली, नई नई डिजाइन में जवन चली आए, वह भाई साड़ी लेके आए हैं तोहरी ताई खूब अच्छी अच्छी। और पहिरबो तो खूब बढ़िया मस्त जमी जाबू, हैं। तो उ साड़ी पहिरबू जवन लाए है ना, तो एकदम जमी जाबू, एकदम मनी बरई लगबू। अरे मोरी माई रे माई, एतना कुल्ले साड़िया लाया आया है। अच्छा तो बैठा जाई, चाह वाह बनाई के लाया आई, चाह वाह पी लिया तो जा वही लागे। अरे नाही, हम चाह वाह ना पीबे, और ले जा सब चीज धरा तू, और हम जात है, नाही तो अबै केहू तोहरे अरी बगल के मनई आए जाए देख ले तो सब पूछे लगिहें कि के मनई रहा हा, सब सामान लइके आए रहा, त का बताउबू? तब बता सब पोलवई खुली जाए। हाँ, तो ले जा तू धरा, हम जात हई, जाई। अच्छा, तो जब चहिया ना पीबा, तो जौन केलवा लाए है, उहे खाई लिया, एक ठी, दुई ठी, केलवा खाई लिया। अच्छा, जब एतना कहती नहीं है, तो लावा दुई केला खाई लिया। चला, छुट्टी होइ गई बाटे। याद नाई करे रहे ना, आपन याद कर लिया भाई, लिखी उखी लिया भाई। हाँ, लिया, चहिया वहिया ना पीबा, छिलकवा छोलि दे है, है ना, लिया पकड़ के हाली हाली खाई लिया। अब जा। अरे माई, माई रे माई, ई पार्सलवा वाला उछिंदी गाड़ा का हमरे घर में हाली आए बाटे? चली देखी तो हमार भौजी कुछ मंगाए तो नाई ना। हाँ, उछिंदी गाड़ा का करे हमरे घर में हाली आए बा, केहू बाय नाई हमरे तो। का रे भौजी, तै कौन है सामान मंगाए ले कि उछिंदी गाड़ा घर में हाली के दिया था बाटे? अब का रे उछिंदी गाड़े, सबके तो बहरवा दिया थी, हमरे घर में हाली के सामान दिया था, ए? अरे मोरी माई रे माई, अब का होए? ई तो बिट्टी स्कूलवा गई रही। का जानी काहे का चली आईनी, घरा पहुँची नहीं आई के। का रे भौजी, ई एतना सब सामान तै मंगाए हईस? अरे राम रे राम, अरे दादा रे दादा। अरे भौजी, तै का हम पैसा नाई दिया थी, अब भैया पैसा नाई दिया था, तो कहाँ से तै एतना सामान मंगाए ले हे? अरे भैया, कियाला ना फियाला, आओ, अरे दुनो जनी बतलाए बाजी हैं, अरे हम कल्ले में निकल लिए भैया, नाहीं तो अबे कहूँ से ये ना कहे भैया आए के फाटी परिहैं, तो हमका यहीं काटि डरिहैं, घर में काटि डरिहैं, बहिनी भाई मिल के। रुकी रहा, अब्बे हम अम्मा से बताई थी कि भौजी एतना सामान मंगाए बा, एतना कुल्ले साड़ी, अरे राम रे राम, हे एतना साड़ी मंगाए ले हे तू तो, अरे मोरी माई, ये तू नजर आम का भौजी बड़ा बाटे। अरे या बिट्टी, अपने अम्मा से ना बतायो बिट्टी, नहीं तो अब्बे अम्मा जो सुनी लेइहैं एतना सामान मंगाए हैं दखिना हो। अरे, अरे बिट्टी, अब्बे अम्मा बहुत फजीहती करिहैं, अब खोदी खोदी पूछिहैं कहाँ पायु पैसा, कैसे मंगायु। हाँ बहिनी, अब बिट्टी तोहरा भैया सुनिहैं तो मैं तो हम यही घर ही ना एकदम कूटी डरिहैं, कूटी डरिहैं। बहुत मारा कहा है तोहरा भैया, बहुत मारा थे बिट्टी, बहुत कूटा थे हमका यही घर ही मा। चाहे कूटी डारे, चाहे काटी डारे हैं, नहीं तो बतावा, जब भैया ना पैसा दिया था और माई ना पैसा दिया, तो एतना सामान मंगायु कहाँ से? बताओ, बताओ का? अरे, अरे बिट्टी, ना बतायो, तोरे गोड़े गिरत हई, तुमसे हाथ जोड़त हई बिट्टी, ना अपने भैया से बतायो, ना अम्मा से बतायो बिट्टी, जवन जवन तू कहबू तवन तवन तू कर दिया भाई बिट्टी, बतायो ना बिट्टी। अब जानियो बिट्टी, अरे एमा काजू बादाम बाटे, और दोनों जनी कल्ले कल्ले खावा जाए, बतायो ना बिट्टी, खाए डारा जाए। अरे बिट्टी, हम पैसा का नाई मंगाए ने, का वैसे फुसलियावत रहे ना, हमरे बहिनिया के बियाह बाई ना, तो वही के मारा उछिंदी गाड़ी से कहेन सामानवा मंगाई मंगाई धई लेई, तो वही लागे डांटी फटकारी के भगाई दिया भाई। अच्छा, तब भौजी ई बात ही बे, अपने बहनिया के बियाह के ताई सब सामानवा मंगावत रही हो, फुसलियावत रही हो का? तब ठीक है भाई भौजी, बताउब ना, लेकिन काजू बादाम छहारा हमहू का खवायू। हाँ बिट्टी, ठीक बा, हम तुहू खवाउब भाई, बतायू ना लेकिन बिट्टी। अरे तोहरे दुइ जनी हियाँ खड़ी होई के का करत यहा? मारी कौन बातचीत बतलाई लियत यहा? यह देखा, यही में ना हो जाए के फाटी परी। ए, नहीं तो का जनी कहाँ से जनी जनी आया फाटी फाटी परत यहाँ। अब काहे का बिट्टी और दखिनही दोनों मिला काहे का मुँह बाय बाय खड़ा हया? का भवा बाटे? अरे कुछ ना दीदी, उ तो हमरे दोनों जनी के मुँहबाई आवत रही। देखतिया दोपहर भवा बस आवे वाला जून, तो वही मुँहबाई आवत रही दोनों जनी के, वही मुँह बाए रहन दोनों जनी। अच्छा, तो हम जानी कावा दोनों जनी मुँह बाए खड़ी यहाँ। अये, ई दखिनही कावा तै झोरवा में लइके खड़ी है सु। अरे दीदी, उ दवाई आ माई हमार लइके एक जने वही गाँव करे, वहीं के लइके पठाए रही। अरे हमरे ये हथवा गोड़वा का गठिया वठिया बहुत पिरात है दीदी, हमरे गैस बनात है, तो वो हमारी माई दवाई लइके भेजे रही, वो दवाई आता है। आज के वीडियो बस यहीं तक, अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो भैया और बहिनी और दीदी सब जने ये हमार वीडियो तुकुर तुकुर न ताका और हमरे वीडियो का फटाफट लाइक करा और चैनलवा का फटाफट सब्सक्राइब कर लिया और वही लाल लाल घंटी टांगी बा का टन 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 बजाए के और तब के दाबी के करिया कर दिया जा। और जय राम जी की, जय राम जी की।